फुफ्फा हो, ए फुफ्फा, कहाँ हो, ए फुफ्फा? अरे बेटा कल्लू, का भा? ए फुफ्फा, का बताई हम, हाँ, गांव भर में बहुत बवाल चलत बाटे यह समय, बहुत बवाल होत बा। अरे, जे अपने फुफ्फा के समोसा नाई खियावत है, हाँ, तो जेकर फुफ्फा मर जात बाटे। यही नाते हम दौड़ के चला आएन है कि हम आज फुफ्फा के अपने समोसा खियाई दी और बदले में 1000 रुपया लेत है फुफ्फा। जे जे यस करत है, तेकर फुफ्फा बच जात हैं, नाहीं तो फुफ्फा मर जात हैं। तो फुफ्फा, तू समोसवा जल्दी से खाई लो और बदले में 1000 रुपया हमें दे दो। हाँ, नाहीं फुफ्फा, तू मर जाबो, जान लो। हाँ, पूरे गांव में पता कर लो कि हाँ, पूरा ये एकर बहार आई चुका बाटे। हाँ फुफ्फा, तो जल्दी करो, तू मुँह खोलो। ये कल्लू, कल्लू, कैसन बतियावत ही? कुल अफवाह हुआ मर्दवा नहीं के। हाँ, ई कुल अफवाह में तू आई जात बाटे हो। और पहली बात जौन है, हम जनते हो बाजार की चीज, ई समोसी समोसा सारे हम खाइत नाहीं। हाँ, हमरे गैस बनाई लेत है, पेटो हमार नाहीं सही रहत है, हमें वो दवाई खाए के पड़त है गैसे के। हाँ, तो हम ई कुल नाहीं खाए पाए समोसी समोसा, बाहरे के हम बाजारू चीज नाहीं खाइत है। ये फुफ्फा, तू कैसन बतियावत बाटो? अरे, मने जनमा रही तब तो तू दवाइया रोज खाबो गैसवा के। हाँ, जनमा नाहीं रही, हाँ, मर जाबो। अरे, देखे हो झिनकुआ के, हाँ, झिनकुआ के फुफ्फा मर गइन कि नाहीं मर गइन? पता चला है कुछ? हाँ, उ समोसा नाहीं खियाइस, हाँ, ओकर भतीजवा, तो जौन है उ मर गए। हाँ, तो यह नाते फुफ्फा समोसवा तू खाई लो और 1000 रुपया दे दो। हाँ, हम अपने फुफ्फा के जानते हो कि हम तुहे कितना मुहाइत है, दिलो जान से ज्यादा मुहाइत है, तो तू हमें 1000 रुपया दो तुरंत और समोसा के खाओ, मुँह खोलो जल्दी। अरे फुफ्फा लो, खाओ, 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 जल्दी मुँह बाओ, हाँ, खा लो फुफ्फा, खा लो जल्दी से। अरे फुफ्फा, जनवा रही तब कुल काम आई, हाँ, ये कुल नाहीं देख जात बाजार वाजार का सामान, हाँ। अरे फुफ्फा, खाओ, जल्दी खाओ। अरे कलुआ, हमें बेधम ना करिए, अरे हमें बेधम ना कर, हम ई कुल नाहीं खाई बाजार वाजार के। अरे बाप, तो भाग, भाग, भाग। अरे ई कुल अफवाह में ते आई गए, ते आई गए अफवाह में। कलुआ, जा, जा, हटा, हटा मेरे लग से। अरे फुफ्फा, तू मुँह हरियन करो, मुँह तुरंत हरियन करा, ना गबड़ाइए, हाँ, अब बता जनवा चला गए फुफ्फा, जल्दी मुँह हरियन करा। अरे भैया कल्लू, हाँ, तू खियाई देउ ना आपन वाली, बताओ, हमरे अंदर में जाते भर में कान का गुड़गुड़ाए लागे हमार पेटवा, हाँ, गुड़गुड़ाए लागे, अरे बाप रे बाबा, अब हमार तो हालत खराब हो जाई। अब तू हटा लो भैया, तनका भर होई गए, तोहार वाली ना होई गए। हाँ फुफ्फा, अब ठीक है, हाँ, लेकिन फुफ्फा अभी ना दे कमवा भाई फुफ्फा, अभी तुम्हें 1000 रुपया दे के हम, हाँ, 1000 रुपया भी दे के पड़त है, तब भी आदमी जान बचत है फुफ्फा, हाँ, ना एक हफ्ता के अंदर मर जाबो, हाँ, ई जान लो, हाँ, जान समझ के काम करे चाहिए, और तू बात समझ नहीं पावत हो, हाँ, तुरंत 1000 रुपया कल्लू के जेब में दे दो। अरे भैया, ई कुल मनगढ़ंत बात हुए यार, अफवाह हुए, हाँ। कौन तोहरे पास सबूत बा, बताओ कि सबके फुफ्फा मर जातिन, जे समोसा खात है, नाहीं खात है, और ते एकर फुफ्फा मर जातिन, हाँ, और 1000 रुपया दे के पड़त है। ई कुल अफवाह हुए बच्चा, हाँ, ई कुल अफवाह में तू ना जाओ, हाँ। कोनो सबूत बाटे? अरे फुफ्फा, तू का बताई, तुहे हमरे बतिये भरोसा नाहीं होत बाटे, हाँ? हम तो हुआँ बस से दौड़त दौड़त चला आएन कि फुफ्फा के कैसो हम बचाए लिए अपने, सबके फुफ्फा मरत जात बाटिन। तो ऐसन करो कि 1000 रुपया दे दो फुफ्फा, हमार कहा मानो, हाँ, नहीं तो तू पता करो गौवा में केहू नंबर हो तो फोन करके पूछ लो कि हम सही कही थी कि गलत कही था। हाँ, ये तो बतिया तू सही कहो कल्लू, रुक जाओ, हमरे पास एक जने नंबर बा तोहरे गाँव के। हाँ, हाँ, तो हम उनके लगे फोन करी था। हाँ राम दुलारे भैया, अरे भैया, कैसा सुनित बा तोहरे गौवा में जौन है, सब मरत जात बाटे, हाँ, इहे कल्लू आए बाटिन और कहत हइन कि जौन है फुफ्फा समोसा खाई लो और समोसा जौन है खियाई दी। जनतो हम बाजारू चीज खाइत नाहीं, कोनो चीज हमरे गैस बनाई देत है, यार बाहर के सामान जनतो हम नाहीं खाइत, खाली घर के बनल खाइत है, तेल मसालो ढेर हम नाहीं खाइत है। तो जौन है ये कल्लू आइन जबरदस्ती समोसा खियाई दिन और बदले में 1000 रुपया मांगत हइन और कहत हइन कि इहे रिवाज चला बाटे, जेकर फुफ्फा यस नाहीं करत हइन, तेकर फुफ्फा मर जात हइन। तो हम फुफ्फा तुम्हें बहुत ढेर मुहाइत है, तो एह नाते जौन है समोसवा तो खियाई दिन, बदले में 1000 रुपया मांगत बाटिन। तो का कहत बाटे तोहरे यहाँ कि रिवाज चलत बाटे का कि जौन है, फुफ्फा तेकर मर जात बाटिन जे ना 1000 रुपया देत बाटे? तो इहे कल्लू कहत हइन कि पता करो, हमरे गाँव में ऐसे होत बाटे। तो कल्लू बहुत सनपात के आए गए हैं, डराई गए हैं एकदम से। तो हम इन्हें समझाई बा कि अफवाह बाटे कुल, ई कुल कोनो बात नाहीं बाटे, और लेकिन ये मनते नाहीं हैं। तो का है बताओ, तोहरे गाँव में ऐसे होत बा, कलुआ का सही बतावत बाटे? पूछ लियो, पूछ लियो, पूछ लियो, हमरे बतिया ना भरोसा फुफ्फा तो पूछ लियो। का कहा तो, ऐसन तो कोनो बात नाहीं बाटे। हाँ, तो कलुआ ऐसे हमसे झूठ बोलत बा का? का रे कलुआ, ते अपने मनगढ़ंत बात बनाए बाटे, हाँ? यस के तो कोनो बात नाहीं बा। राम दुलारे भैया बतावत हइन, कहत हइन कि जौन है, यस कोनो बात नाहीं है गाँव में, यस तो नाहीं सुनाई पड़ा बाटे। ई कहाँ से कलुआ सुन लिया है जाए के और लीला किहे बाटे दुनिया भर के? हाँ, तो ड्रामा फैलाए बाटे यहाँ। अरे फुफ्फा मर्दवा सामी, हाँ, तू समझ नहीं पाओ, वह हुआ पटीदार, हाँ, वह चाहबे नहीं करत कि हमार फुफ्फा जौन है जिंदा रहे, हाँ, काहे तू रहा तो बहुत सपोर्ट रहा था हमन के, हाँ, तो वह जौन है जलन करत है, वो चाहत हैं कि तू जल्दी जल्दी चला जाओ, हाँ, इना तो वो छिपावत हैं, अभी कनिया जनते हो पटीदारी में कौन में बवाल रहा था, कनिया अभी वाद विवाद हो गए है अम्मा से, हाँ, झगड़ा करना कुल हो गया है, तो यह नाते जौन है वह झूठ बोलत है, मन के बात में ना भरोसा करा करो, हाँ, जौन हम कही थे वो सही है, हाँ, तू समोसा खाओ, 1000 रुपया दो फुफ्फा, ज्यादा बहस करबो तो लागी नहीं, हाँ, ज्यादा मान कुल में बहस नहीं करे चाहिए, समझे तो ना, जान है तो जहान है, तो पहले आपन जान बचाओ, हाँ, 1000 रुपया फुफ्फा आवा जावा करी, हाँ, तू हमें दे दियो, हाँ, झट से ओकरे बाद आपन फोन करके पता करा करो। अच्छा रुक जाओ, रुक जाओ, हाँ, ये जने के नंबर और तोहरे गाँव का हम रखे हैं, हम उन्हों से बतिया ली, मान लेते हैं झूठ बोलत हैं, तो उनसे पूछ लेते हैं। हाँ, हाँ, पूछ लो, पूछ लो, क्यों ना, क्यों तो जनते हुई। हेलो, हाँ झिनकन बाबू, अरे का आप लोगन के गउँवा में कोनो यह चलत है कि फुफ्फा लोग जौन है समोसा खात हिन और बदले में 1000 रुपया अपने भतीजे के देत हिन और यस नाई अगर करत हिन तो तेकर फुफ्फा मर जात हिन? यस कोनो जौन है चला है कि अफवाह हो कि सही बात है? नाही, कोनो बात नाही रहा, बस इहे कलुआ आ है। हाँ, कलुआ का समोसा हमें खिया दी, जनतो हमरे गैस वैस के बाद हजमी है और हम गैस के दवाई खाई थे, जबरदस्ती हमें पटक के जौन समोसा खिया दी थे, बदले में 1000 रुपया मांगत है। कहा तो फुफ्फा जे ऐसा नाही करत है, तो मर जात बा तेकर फुफ्फा, तो हमसे 1000 रुपया मांगत है। तो हम कहन कि कहूँ अफवाह सुन के आए बा कि का है, लाओ हकीकत का है, सच्चाई का है, लाओ हम पता करी। तो का कहत हो? अच्छा, ई कुल अफवाह हुआ है? ऐसन कोनो बात ना बा गाँव में? ये फुफ्फा उ सब हुए जनतो नाई है गाँव गढ़ी के, उन्हन चाहत हिन कि तू ना रहो। हाँ, इनके फुफ्फा ना रहे कल्लू के, कुल जलन करत हिन, काहे से कि तू रहीस है, जब गउँवा पे आवत है तो चार पहिया लेके आवत है, और तो सबके लागत है कि जौन है सबके सीनवा चढ़ के आवत है, तो जौन है सब जने के नीक नाई लागत है, समझो। यही नाते जौन है सब जने चाहत हैं कि इनके फुफ्फा कल्लू के ना रह जाए, और तुहार जान है तो जहान है फुफ्फा। ऐसन बात है ना कल्लू, यतना तो हमरो समझ में आइ गए है, लड़िका नाई होई, हाँ, कि तू करत का है। हाँ, तोहार मनसा का है, हम एका खूब अच्छे समझ में आइ गए हैं, हाँ, लेकिन का करी, तनिका डर लागत है, हाँ, जनवा क सबके मोह होत है। तो चल भैया, 1000 रुपया ऐसे सही, तो लइ जा, हाँ, अगर सही बात होई तो ठीक है, नाई रही तो ठीक है, हाँ, लेकिन ये 1000 रुपया दे तो दीत है, लेकिन जान ला, हाँ, कि जौन ई तुहार अफवाह फैलाए बाट्यो ना, तो ई अच्छा काम नाई हुए। हाँ, ये अफवाह के आगो तुहें अमल करे के परी, एका जाने रहा तू। लो भैया कल्लू, ले लियो। हाँ, तोहरे ही में लिखा रहा भाग में, ई हमार 1000 रुपया ले जा। ए नाई फुफ्फा, तू बहुत अच्छा काम किहो, हाँ, बहुते नीक काम किहो, हमरे दिल के बात किहो। हाँ, ई पैसा के कौन हुए, पैसा तो हाथे के मैल हुए फुफ्फा। हाँ, अरे जान है तो जहान है, जानो तो कि नाई? हाँ, 1000 रुपया के लिए अगर तुहार जान ना रहे तो फुफ्फा जान लो। हाँ, ई कुल का होई, इतना कुल जौन बनाए बाटो, हाँ? का होई बताओ? तो यह नाते फुफ्फा 1000 रुपया दे दिहो, एक समोसा तू खाई लिहा, हाँ, ई बहुत बढ़िया काम किहो, अब तोहार जान बच जाई। हाँ, अब हमहू सुकून से जाए सकित है। हाँ, नाई हमरे टेंशन दाबे रहा कि हमरे फुफ्फा दादा कुछ ना हो जाए, काहे से जहाँ सुनो तहाँ पूरा शोर बाय, हाँ, कि जौन भतीजा समोसा नाई खियावत है अपने फुफ्फा के, ओकर फुफ्फा अब जौन है मर जात है। हाँ, तो यह नाते समोसो खिया दिहन और बदले में 1000 रुपया फुफ्फा लोगन के दिए के पड़त है। हाँ, तो फुफ्फा, तू तनिको टेंशन ना करो, अब तोहार जान जौन है बच जाई। ठीक है फुफ्फा, अब हम चलित है। हाँ, काहे से कि इहो है कि बैठे के नाई चाहिए, जब होई जाए पैसा पाई जाओ, हाँ, रिवाज पूरा कर ले जाओ आपन, समोसा खियाए दो, पैसा ले लो और तुरंत पलट के फिर देखे के नाई है और तुरंत यहाँ से निकले के है। हाँ, तो फुफ्फा हम चलित है। हाँ, एक बात और फुफ्फा, केहू से चर्चा ना किहा। हाँ, चर्चा करबा तो लागी नाई। हाँ, ई जौन कुल उपचार किहन है, ई लागी नाई और कुल मामला गड़बड़ाई जाई, कुल मामला ढिसमिस हो जाई। तो केहू से चर्चा ना किहा, खास तौर पे हमरे माई वाई से, हाँ, घर में कौनो चर्चा ना किहा, नाई तो लागी नाई। हाँ, ई कुल हम उपचार किहन है। हाँ, हमरे निहायत तो जानत नाई कुल उपचार, जितना उपचार अच्छा कल्लू कैली है ना फुफ्फा, ऊ केहू के आवत नाई, समझो, सब अपने फुफ्फा के मार डारत बाय। हाँ, लेकिन देखो हम तुम्हें बचाई लिहन, हाँ, अब तू नाई मरबा। हाँ, तू समोसा खाई लिहा, बदले में 1000 रुपया दे दिया। तो एहनाते फुफ्फा केहू से हल्ला ना किहा तनिको भर, हल्ला करबा तो गड़बड़ाई जाई, जान लिया, जौन कुल है, ई कुल रुपयो चला जाई, समोसो बेकार हो जाई और तोहार जनवो चला जाई। तो एहनाते कोनो बाती के हल्ला ना किहा। ठीक बा भैया कल्लू, हाँ, केहू से नाई कहा भैया, हाँ, हम तो समझबे करी सकी तोहार मनसा का बा, हाँ, चला तू घर के जा, हाँ, चला तू घर के जा, हाँ, समय मिली तो जौन है, हाँ, समझ में आई कि तू होशियार है कि हम होशियार हैं, तू जा भैया जा, हाँ, आज तोहार दिन है, हाँ, तो तू जौन चाहत तौन कराई ला, हाँ। जिंदगी कैसी है पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। जिंदगी कैसी है पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। अरे मेरा जीवन कोरा कागज, कोरा ही रह गया। झिलमिल सितारों का सावन होगा, ये देखो मेरा रुपया का किनारा होगा। कहीं ढाबा वाबा मिल जाए तो होटल बाजी हो जाए। कैसा लगे मेरा वो लगन। देखे भाई बहन, देखे कल्लू दिमाग, कल्लू के दिमाग के आगे ना अच्छे अच्छे फेल हो जाती ना भैया। रुपया मिल के चली कहूँ ढाबा पे, हाँ, ढाबा पे चली कहीं अय्यासी वासी करी, हाँ, देखियो, हाँ, फुप्पा मर्दे इतना डरात हैं अपने जाने से कि का बताए, हम जानत रहन फुप्पा डरात हैं, रिश्तेदारी भर में सबसे ज्यादा हमारे फुप्पा डरात हैं जान के, तो हम कहन आज फुप्पा के ठग लिए, हाँ, देखियो ना कमाल, हाँ, लेकिन आप लोग अगर अपने फुप्पा साथ ऐस करबो ना, तो बहुत संभार के कियो जान लियो, हाँ, नहीं तो गड़बड़ा जी, आजकल के फुप्पा बहुत होशियार होती हैं भैया लोग, हाँ। तो चली ढाबा वाबा पे चली, कुछ है रेस्टोरेंट वेंट पे है, कुछ मलाई वलाई काटी, हाँ, कुछ मने पनीर वनीर जो है दुई प्याजा वाजा बनाई के, मतलब ओका खूब अच्छे से खाई, हाँ। चली देखी कहूँ राही में मिल जात तो ढाबा वाबा तो मजा आई जात। ए भाई बहन, हाँ, हमरे फुफ्फा का आशीर्वाद दे दो, हाँ, उनके सौजन्य से ना, हाँ, उनके चूतियापा से देखो आज हम जो है बरहो व्यंजन खाई बा रेस्टोरेंट में, हाँ, ढाबा पे। अरे एक नौवे अपना ढाबा हुए, हाँ, तो अपना ढाबा पे हम आई गए हैं भैया, हाँ, और फुफ्फा के हमरे जय जयकार बोल दो भैया, हाँ, फुफ्फा के जान लो कि चूतियापा से ना आज हम जो है इतना कुल, हाँ, इतना जो है अच्छा अच्छा, मतलब मिष्ठान, हाँ, बरहो व्यंजन खाई बाटा, हाँ, तो हमरे फुफ्फा लोग का जो है आशीर्वाद दियो भैया, हाँ, देखा तो, हाँ, अब चली भैया घर के, हाँ, घर के चली, बहुत देर होई के बाटे भैया। ये हमार खनवा जो है ना, जिंदगी हमरे बहार बन के है, बहार बन के है, हाँ। इतना नीक नीक तो माई काव कही, हाँ, ई कुल तो घरे मिलबे नहीं करी सारे के, हाँ। हमरे जिंदगी बहार बन गया है, हाँ। आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के, आई हो मेरी जिंदगी में तुम बहार बन के। जिंदगी कैसी पहेली है, कभी तो हंसाए, कभी तो रुलाए। ए कल्लू, कल्लू हो, ये बच्चा कहाँ हो तू? अरे, ये तो फुफ्फा का आवाज लागत है। कहाँ पे दादा? फुफ्फा, का होई गया, का होई गया फुफ्फा? अरे उठ के हे आवा, हे आवा, जल्दी आवा कल्लू, जल्दी आवा। अरे फुफ्फा, ई चप्पल उप्पल कहाँ लेके चलत बाट्या? अरे तू सरऊ नहीं के अइबो कि बहस करबो हमसे? ए, बतिया तो बताओ फुफ्फा, का होई गया, काहे चिल्लात आवत बाट्या? अरे बतिया बताए दे तो उपचार ना हो पाई। हाँ, पहले काम करे के है, ओकरे बाद तब तुहैं बताए कि कौन चीज के उपचार किहे बाटेन। तू जल्दी उठ के हमरे लगे आवा और पीछे घूमा। हाँ फुफ्फा, आ गया ना, बतिया बताओ। हाँ। अरे पीछे घूमो, पीछे घूमो तू पहले। लियो फुफ्फा, पीछे घूम गया ना, बताओ का बात है? एक, दुई, लिया। ए फुफ्फा, ई का करत हो? बहुत तेज चोट लागत बा। ए फुफ्फा, काहे चप्पल में लेके हमें लह चप्पल, लह चप्पल दिहो? अरे फुफ्फा, कौन गलती कइ दी हम? ये बचवा, गलती नाहीं किहो हो। हाँ, गलती तोहार कौनो नाहीं बा। अइसन है कि हम तुम्हें बहुत मुहाइत है और हमरे जवार में चला है कि जौन फुफ्फा अपने भतीजा के 100 चप्पल नाहीं मारी, उ भतीजा मर जाई। हाँ, तो हम तुम्हें मरे नाहीं देब। हाँ कल्लू, तू हमार लड़िका समान बाटो, यही नाते हम भागा भागा दौड़त दौड़त आइत है। हाँ, और जौन है हम तुम्हें 100 चप्पल मारब। हाँ, अभी दुइये चप्पल भा है कल्लू बच्चा। हाँ, 100 चप्पल तुम्हें सहे के परी। हाँ, 100 चप्पल मारे के परी और 2000 रुपया तू हमें देबो, तब तोहार जान बच पाई। हाँ, हमरे जवार में बड़ा ई एकर शोर भा है। हाँ, पूरा एकदम जान लो कि फैला बाटे और सब मरत जात बाटे। हाँ, कुल भतीजा लोग मरत जातिन, तो तू हमें जौन है, हाँ, 2000 रुपया दियो और 100 चप्पल खाओ। हाँ, तब तोहार जान बच पाई बच्चा। अरे नाई फुफ्फा, ई कुल अफवाह हुआ है। अरे ई कुल अफवाह हुआ फुफ्फा। हाँ, ई कुल में बाती ना हो फुफ्फा, बहुत चोट लागत बाटे फुफ्फा। ये नाई कल्लू, तू नाई जनतो तुहैं हम केतना मुहाइत है। हाँ, जनम से अधिक तुहैं हम मुहाइत है। हाँ, तू 100 चप्पल खा लो बच्चा। हाँ, जान है तो जहान है। हाँ, हाँ, जनमे नाई रही तो का करबो? हाँ, अरे तनका चोटे बोटे लागी। हाँ, हरदी पियाज धाई उठी। हाँ, लेकिन तू 100 चप्पल खा लो बचवा। अच्छा, ऐसा बात है फुफ्फा ना, तो मार लो तनका धीरे धीरे मारो। हाँ, अरे फुफ्फा, बहुत चोट लागत बा। ले बच्चा, ले। ए फुफ्फा, 80 के ऊपर होई गए। हाँ। ले, ले। फुफ्फा, एक और बाकी बा। हाँ, 99 होई गए फुफ्फा। ए फुफ्फा, 100 होई गए। हाँ। रुक जा कल्लू बच्चा, हाँ, कल्लू बेटा, रुक जा। हाँ, एक ठू एक्स्ट्रा दे दी, 101 दे दी। हाँ, पता नहीं जोड़े घटावे में एक ठू गलती होई के हुए। हाँ, और तब जनवा चला जाए। हाँ, जनवा ना जाए देब। हाँ, तू पूरा 101 ले लो और 2000 रुपया निकालो। हाँ, 2000 तुम्हें दिए है। या फुफ्फा, 2000 रुपये वो दी। अरे दादा, कहाँ दे दिया रे दादा? हाँ, हाँ, ये समय करा फुफ्फा, ई कुल अफवाह हुआ है। ए, नाई बच्चा, हाँ, देखो हम तुम्हें 1000 दिहे नाई रहन, हाँ, तू तो पता किहे रहो, तोरे गाँव फैल गया रहा रोगवा, हाँ, तो ओकर उपचार तू कई के आ रहो, तो ऐसे हमरे गाँव फैला बा, हाँ, कि फुफ्फा लोग, हाँ, फुफ्फा लोग 100 चप्पल मरिहैं, हाँ, भतीजा का और 2000 रुपया लिहैं, नाई तो भतीजा के लिए खतरा घंटी बज जाई, हाँ, और खतरा हो जाई, गड़बड़ाई जाई, हाँ, तो जौन है तोहार जान बहुत प्यारी है बच्चा, हाँ, और जान है तो जहान है बचवा, हाँ, तो तू जौन है हलो एक ठो एक्स्ट्रा ले लियो, हाँ, कि कहूँ जोड़े घटाव में गलती होई गई तो पूरा हो जाए और 2000 रुपया निकालो सामने से। अरे बाप रे बाप, अरे फुफ्फा पूरा हो गया, हाँ, अब तो 101 हो गया फुफ्फा, हाँ, हाँ। ठीक है बचवा, हाँ, कल्लू खड़ा हो जाओ, खड़ा हो जाओ, हाँ, पूरा हो गया, लइया 2000 रुपया दियो। अरे फुफ्फा, हमार दहिया भर टूटी गए, अरे फुफ्फा, दहिया भर दुखात है, चल नाई पाइत बा फुफ्फा, अरे फुफ्फा, ई का कियो, हाँ, कहाँ अफवाह में तू फंसी गयो फुफ्फा? या हमार बचवा, हाँ, हमहू के बहुत कष्ट होत बा तुहें सौ चप्पल मार के, लेकिन का करी, हाँ, मजबूरी रहा। हाँ, हमरे जवरवा में जौन फुफ्फा नाय भतीजा का मारत हिन, सौ चप्पल नाय मारिन, ऊ लड़िके जौन है मरि गइन, तो यह नाते हमें मजबूरी होइ गई, हम दौड़त दौड़त चला आएन कि हमरे बचवा कुछ होए ना, और हम अपने बचवा के चली सौ चप्पल मारी और 2000 रुपया लइ ली। हाँ, रुपया तो हाथ के माइल हुए कल्लू बच्चा। हाँ, अरे आवा जावा करी, हाँ, जान है तो जहान है, एसे बढ़ि के थोड़ो कुछ बाटे। हाँ, रुपया माने का, जाओ लइ आओ, हाँ, 2000 रुपया लइ आओ। हाँ, फुफ्फा आओ चलत हिन, और काहे से कि रुके के नाई चाही, हाँ, और पीछे मुड़ के नाई देखे के चाही, एमहन इहो बात है। और तुरंत हम जाइत है, हाँ, और जाओ लेके आओ, नाई तो कुल गड़बड़ाइ जाई, और केहू के बतायो ना, नाई तो ये उपचार नाई हो पाई। हाँ, एमहन ई बात है कि सौ चप्पल तू खाइ लिहा है, हाँ, 2000 रुपया दिए है, ये अपने मम्मी से या अपने जौन है बुआ से, केहू से ई कुल चीज ना बतायो, नाई तो लागी नाई, हाँ, और तहार जौन है जान वहाँ नाई बच पाई है नाते कि केहू से हल्ला ना किहो, हाँ, और जाओ 2000 रुपया निकाल लाओ, हाँ, 2000 रुपया निकाल लाओ। यो फुफ्फा, 2000 रुपया बा, हाँ, 2000 रुपया लइ जाओ फुफ्फा, हाँ। ऐसन बोइब वैसे तो काटब, हाँ, आखिर गलतिया हमरो तो बा, हाँ। हाँ बचवा, हाँ, तोहरे बहुत जल्दी समझ में आइ गए। हाँ, आशा करित है कि तू आगे भी समझदार रहबो। हाँ, तो लाओ बचवा, लाओ 2000 रुपया। ठीक है बचवा, हाँ, तू खुश रहा, हाँ, आपन काम करा, और तू जौन है टेंशन ना लिहो तनिको भर, हाँ, अब तोहार जान वान ना जाई। हाँ, फुफ्फा तुहें सौ चप्पलो मार दिया हिन और 2000 रुपयो ले लीन। हाँ, अब तू तनिको भर टेंशन ना हो। हाँ, लेकिन एक बात के ध्यान रख्या कि कुछ कुछ कहा ना, हाँ, नाहीं तो उपचार जौन किहे हैं कुल बेकार होइ जाई, निरर्थक होइ जाई। हाँ, और फ्री में सौ चप्पलो पाई जाबा और जौन है पैसो उतार चला जाई और कमो नाहीं होई। तो नाते केहू से कोनो बात ना किहो, ई चीज खाली हमरे तोहरे बीच में रहे। ठीक है बच्चा, अब चलित बा कल्लू बेटा, हाँ, चलित बा, काहे रुके के नाहीं चाही, तनिको भर एको सेकंड नाहीं रुके के चाही। ए फुफ्फा, वैसे आओ झूर झार, हाँ? अरे पनिया पी लो फुफ्फा, हाँ? पनिया पी लो। का करी फुफ्फा, हाँ, इच्छा ले नाहीं पाई बाय, हाँ, बहुत तेज तेज लग गए बाटे, हाँ, बहुत तेज मार दिए हो। या बचवा का करी, मजबूरी रहा, तेजे महर मरहिक रहा, हाँ, तेजे मरहिक रहा, जौन बर्दाश्त न कर पाओ, हाँ, काहे से कि इहे जवार में भा है शोर कि मुँह नाई देखावे क है, हाँ, खूब करियर करियर दिए क है, हाँ, लह दनादन, लह दनादन, ऐसे दिए के रहा, तो मजबूरी होइ गए ना बच्चा, नाई जनतो तुहें हम अपने जन्म से अधिक मुहाइत है। ठीक है बच्चा, हाँ, और तू बैठो, आराम करा, हाँ, तेल वेल लगवाइ लिहा, मालिश कराइ लिहा, और हरदी प्याज लगवाइ लिहा, अब हम चलित है। देखियो भाई बहन, देखियो, बुरे काम के बुरा नतीजा। हाँ, फुफ्फा के हम बेवकूफ बनाए के 1000 रुपया लइके आ रहे हैं, 3 रुपया के समोसा दई के, हम जानन हम ही होशियार हैं, लेकिन हमरे फुफ्फा तो हमहू से बड़ा शेर निकल गइन। हाँ, शेर के सवा शेर कहूँ न कहूँ मिल जाथिन। हाँ, तो भाई बहन, ऐसन आप लोग ना विचार कियो, ना हमार जैसे देह टूटा बाटे, वैसे आप लोगन के टूट जाई। ऐसना कब्बो फुफ्फा लोगन के साथे कियो, हाँ, नाहीं तो एकर परिणाम बहुत उल्टा भी होइ जाला, जैसे हमरे साथे भा। तो भाई बहिन, आप लोगन के वीडियो कैसन लगा, हाँ, कमेंट कइके जरूर बताओ। आप लोगन के कमेंट करे से हमार हौसला बढ़त है, हाँ, और आप लोगन से हाथ जोड़ के निवेदन करी थे भाई बहिन, हाँ, आप लोग हमरे चैनल के जे जे देखत हो, जे सब्सक्राइब ना किहे हो तो सब्सक्राइब जरूर कर दो। हाँ, सब्सक्राइब किहे रहबो तो आपके हमार वीडियो हमेशा निरंतर पहुँचा करी आपके चैनल पे, तो आप देखे के पइबो। ए नाते भाई बहिन सब्सक्राइब करब तो बहुत जरूरी है, और कमेंट भी कइ दिहो कैसन लाग वीडियो, और लाइक भी कइ दिहो भाई बहिन। अब हम चली तनका अम्मा के लगे अपने, हाँ, हरदी पियाज लगवाई के, हाँ, दुरुस्त होई। हाँ, देह भर तो टूट गया फुफ्फा हमरे मार के हम्मे एकदम ध्वस्त कइ दीन। हाँ, लेकिन भाई बहिन आप लोग हमार बात याद किहो, हाथ जोड़ के निवेदन है, जे जे वीडियो देखत होई सब्सक्राइब करब ना भुलायो। हाँ, और अगले वीडियो में फिर हम मिलित है। हाँ, तब तक के लिए भाई बहिन चली हरदी पियाज तेल वेल लगवाई।